कहाँ चला गयो? कहिस रहा बगिवा में हम मिलबे। बहुत खराब आदत है इनके कुल के भइया। कहत हैं कि मिलबे, त कहीं कुल अउते नहीं है। हम पहुँच गए हियाँ बगिया में। हाँ, ला फोनवा मिलाई, कहाँ है कहीं, का बताई ले हाल। वह देखे कहाँ मरि गा, मोबाइलिया स्विच ऑफ किहा है। इतना आदत खराब है इनके कुल के, हम का बताई। खड़ा हन भइया, और का करी, आवे दो, का करी, मोबाइल। इधर कहाँ? पाए लगी। भइया खुश रह। अरे, कहाँ घूमत हो हरिया? अरे आए ना खिलावन बलाइन ना, और 1 घंटा से यहाँ बगिया में खड़ा हन, मोबाइल भी आपन स्विच ऑफ किया है, कहूँ देखे हो है? हाँ, देखा तो है। कहाँ? हम हरिया घुमा के ना मैदान। हाँ। तो देखे ना, करतिया पल्ला रुआवत रहे। अच्छा, नुकसान होइगा है ना? अरे, अब तो नुकसान तो भाई भवई कीन है। हमें लागत है अभी हुई है। तब तो ये सतवा चलाना चलबो हुआँ तक? चलो, हमहू जात रहन बाहर। चलो तब चलो। आओ देखी। हाँ, चलो देखी भाई, ई काहे मुड़िया खजुआत है हो? बहुत जुआँ होइ गए है यार। अरे तो जुआँ के रामबाण दवाई बताई तू का? बताओ। कपिला पासवाहर लगाई लो। हाँ हो। अरे, ओसे मोटइहैं कि मरिहैं यार, का बात करते हो यार? भइया, एक जने हमरे गाँव में रहे, वह हुआँ पच्छू टलवा। अरे भइया, बताई देन, लगाई लेन तो पूरा बरवा खतम होइगा, जुआँ खतम होइगा, सब भइया। यार, मने तो तू मने हमें खतम करम बात आओ कि जुआँ नाही, जब बरवे ना रही तब जुआँ परिहैं कहाँ से? तो भइया, का छिलवाई दो भइया। नाही, कपिला पसवाहर लगाई लो, अबे देखो, एक तो बार करिया होइ जाई तोहर, जुआँ सब मरि जइहैं, चीलर उलर होइहैं, सब खतम होइ जइहैं। हाँ। तब नुकसान तो होइन गाय खिलौने भाई, काहे जब भाई संसारी गति है, जब पूरे संसार के देखत तो एक तरफ से बिल्कुल। तो कहाँ बैठा रहे, तुका मिले रहा भइया? तो देखो, चिआत हैं कहूँ। देखत तो देखेन तो यही देखो तो, देखात नाहीं है कहूँ। वाह बैठा। अरे दादा रे दादा, आओ, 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 चली भइया देखी का। देखो भइया, बालिब ना। अरे नाही, नाही, बचाए, वैसे दयू महाराज सब लइ लिहिन। आए दादा, लूट गेन भइया, बर्बाद होइ गेन दादा। जितना कुछ सगरियो घर के रहा, सब लगाए देने धाने में। यहाँ उम्मीद रहा कि अबकी धान बढ़िया लाग गा रहा, कि चार पैसा बेच बाच के कुछ कई लेबे, घर कुरिया बनवाए लेब। छपरा चुअत रहा भइया हमार, लेकिन दयू महाराज ये मैं के आखिरी में गोड़िन हमका। अरे ज्यादा कहूँ नहीं राखे। हो, आए मारा जात हो। अरे भइया, वह जामी का पूरा देखो दादा, हम कहाँ जाई, अब कैसे भीख मांगी? ई सरकारो ना ध्यान देती कि कुछ दे दे मुआवजा वाजा। भइया बताओ, ये कर्जा मूड़ फोड़े डार से बताओ, अब हम का करी बताओ, बाप रे दादा। हाय दादा रे दादा, बताओ अब कोई। अरे भइया, इतना बड़ा बड़ा लोग रहे, आज उन्हों ना आवत है भइया। हाँ, आज उन्हों ना कामे आवत है भइया, अब आज कोई ना दिखाई पड़ी है। अरे ना भइया। मार, अरे। अरे आयो मजा ले भइया हमार। नाही भइया, मैं फोनवा किया रहा, तोहार मोबाइलिया स्विच ऑफ रहा, हम अब देखो भइया, ई भगवानो जानो गरीबे सतावत है, जेके पास बिजनेस है, जेके वो है, का करबो, जब संसारी जे बैठा है भइया, अभी किसानन के यही लय है भइया। भइया, हैं? अब बतिया हमरो, ये उनके वैसे छतिया नाही फाटत है। अरे, अब का बताए भइया? आज रोटी खाए और अरे इनके भइया धन के कमी नाही रहा। अरे कन खाए धन बटोरिन, बस, बस, बस। आहे ले डारिन। अब इनके अब छाती पीटत हैं। ई बात तो सही पहिले नाही सोचिन बढ़िया बढ़िया खाई। यह बात सही लाग। तब नमक अच्छा, ये तो लोग परपंच ना करो भइया। ये बहुत अब कोई कहीं छाती फाटत है, तू लोग वहाँ कोई का बताई। तू इनका सपोर्ट ना ले। भइया, हमारे परिवार में भइया। चलाओ भइया, हमार बात ये मजा ले आए हैं हमार। सुनो, हमार बतिया सुनो। अरे, हम नंगे घूमी, कन खाए धन बटोरे, तुम बटोर लो भइया। हमार बतिया सुनो भइया। चाहे पैसा ढेर आवे तब काम में आई, कुछ दे दी हमका। जैसे घाम वाम निकरे तो जौन है 10-5 किलो जौन है तो निकाल लो। अब और हम कोटेदार का फोन कइ देब, कोटक चाउर तुका हम देवावा करब हर महीना। हजमा ना होई, हजमा ना होई। अरे भइया, ई 5 किलो चाउर से हमार घर चली। अब कहना, वह कोटक रहेगा खाए कहीं, आप कोटक कहीं है, बहुत बड़ा नवाबी झारत रहे। ये हमरे बड़ा धान लाए है। आओ बताओ भइया, ई 5 किलो चाउर से घर चली हमार भइया। अरे कुछ सरकार से कहो, कुछ कराए दो भइया। हाँ। एक बात सही कहा तो पूरे गांव कोई दुआरे खड़ा नाहीं भे आज तक। ना। अब नाहीं रहेगा भूजी भात। आयो लाइन पा। आयो। मोटवा देख होत रहा तब इनका आयन ना, तब हम्मे जान तो का कहिन ना। का कहिन, बताओ, बताओ। कि लूट लूट धई लेबो, हम्मे का मिली? तो दिहिन दई उदई दिहिन, फाट पड़ा तोहरे ऊपर। जाओ, फिर आई गज लागी, तब फिर बतियेबे तूसे। आज तो दयू जान लो, हमरे साथे किहिन नहीं, सबके साथे दयू तो किहिन है। सबके साथे किहिन। हाँ, हम ही नहीं है। चले, हमरो भीज गा, इनहू भीज गा, भाइयो भीज गा। ये भी जाने थे प्रधान जी, तुम्हारा मजा ले, तू जाओ, हमार तो कुछ ना कियो, हम मांग खाई ले, भीख मांग खाई लेबे। इनका ई सब सही है। लागत है। नहीं सरी ना। घाम होए लाग है। करिया होए लाग है। अरे घाम होए लाग है कि हमें न करो कि जहर खाई ले, मर जाए, फंसरी लगाई ले। नहीं हो, ये सब ना है। अरे भैया। हरा कर भैया। अरे तू लोग मजा ले आयो भैया, जाने। जाओ भैया, तू लोग चला जाओ हमेशा के। हम कइ लेब अपन भैया जोन में है, जाओ। चौरा को पटवाई दे, पटवा के। नहीं लिहा चलो, सवेरे कुछ खाइन नहीं है। हाँ, तब चलो ना हो तो वह उनके यहाँ। अरे कुछ सरकार से प्रधान जी दवाई दो, कुछ मुआवजा वावजा। हाँ, वो हम बतुआवे तो चलो कुछ छोला पकौड़ी वकौड़ी खाई लो। यार, रानी नहीं है। खाए पे हैं। ए। आज तक खाबे नहीं कीन। ए। अरे हम आपन खाए लेबे, हमार पेट भर गई, लड़के बच्चे का करिए भैया, कुछ करवाए दो भैया। तो कही तो है कि बोरा अब्बे चौरा हम संझा तक पठवाई देब कोटेदार से कहि के, ठीक है? कुछ सरकार से कुछ दवाई दो भैया। सरकार से हम बात करबे। हजरी उजरी होइगा का? हाँ, तो ये जान दो। हाँ यार, तू पोल खोले में बाझाओ। खादी के कुल पैसा बाकी है, वो दुकान वाले के, वकई देख है, सोचे ना धान। लड़िका गाँड़ फाटे पतोहिया काजर दे। हाँ। हाँ। चलो ठीक है, खजवाओ, हमसे काम। चलाओ न भैया के हुआ। प्रधान जी, तुके बताई दे, तुसे कैसे बताई? तू आए हो तो बताई दे। तुसे बताई थे। खादी के पैसा बाकी भैया, एक दवाई मारे में फाड़ी डाल ला ना, किरवा लाग रहे। अब ना कहा उ दुख। कपिला पसवारो तो भाई रहा। अब पानी चलाने हो, पानी के पैसा बाकी थे भैया। कपिला पसवार? 1 रुपया नहीं दे पाए न है, 1 रुपया नहीं दे पाए भैया। सोचे नहीं धनवा बेचब, अभी तो सब बात सुनो। अब ये महाराज, मैं सब साफ कइ दिन भैया। तो प्रधान जी, तुम देखो आप। अब हमार बतिया सुनो। हाँ भैया, हाँ भैया, बताओ। हमरो 20,000 लिहो रहा, तो कब तक देबो? अब प्रधान जी देखते हो तो सामने है। काका, हियाँ काका। अब तू का काटे आई गो काका का, ये लोग मारे काटे धरे रहे थे काका के जू जा रहे हैं। कल यहीं से आए दा हेरा थी, हियाँ कहाँ तो घूम। अब एक खेते मन भैया अभी धान सिरजी की खेत घर देखे। चलो, चलो, चलो। नहीं यार, तो ये सब काहे कहा था? चलो, कल ये उठाओ, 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 उठाओ। तो प्रधान जी चली भैया, हाँ, कराए दो, हाँ, चलो भैया, हाँ, कुछ कराए दो भैया हमार। यार देखो, या पिछवा भीज गया। अरे तब का करें बेचारे, वो हम बेचारे लोग। अरे कल यहीं से ये गायब है प्रधान जी। भैया ये वीडियो बनावे हमार लोग के मेन मकसद यह रहा कि जैसे जो किसान भाइयन के ऊपर, हमरे सबके ऊपर, पूरे संसार के ऊपर ई जौन एक विपत्ति आवा है भैया, बारिश होइ जाए के वजह से, पानी बरस जाए के वजह से धान के जितना फसल रहा सब बर्बाद होइ गा है। तो हमार लोग के ई वीडियो बनावे के यह मकसद रहा कि हम लोग एक अपने किसान भाइयन के तरफ से और अपने लिए या सब खड़ा है हमारे किसान भाई लोग, इनके सबके लिए सरकार से ये अपील करा जाता है कि किसान के लिए कुछ ना कुछ राहत में हाँ, कुछ मुआवजा किसान भाई लोगन के यहाँ, हम्मे लोगन के यहाँ सरकार दे। या खिलावन भैया हमारे हैं, इनके पूरा फसल या देखो भैया सब बर्बाद होइ गा है। अरे प्रधान जी, बाबा जानो का बताई, जो तो कुछ होइ पावे सरकार से कराए दो भैया, लड़के बच्चे हमारे जी नहीं, नहीं, हम सरकार तो से भूखल मर गए हैं भैया। तो सरकार से यह हमार भैया निवेदन है हाथ जोड़ के। भैया खूब दबाए के सभे पूरा लाइक, फॉलो, शेयर करो भैया, ताकि बहुत मेहनत से हम लोग वीडियो बनाई थे। और जितने लाइक करियो, जितने फॉलो करियो, जितने आगे बढ़ी, उतने सबके फायदा होई। हाँ भैया, और हम रेलम रेल बिल्कुल वीडियो चलवाई दो भैया। पहुँचाई दो। जय जवान, जय किसान। जय जवान, जय किसान। चलो। हर हर महादेव।